करे माई, आज चाय वाय ना मिले का? करे भइया, कहाँ गए तहार मेहरिया? आय, कहाँ गए उ? यही मारे तो तहार बियाह गवन किहन है कि आवे तोहे चाय पानी दिए। आय, कहाँ गए उ? अबहीं सोए के ना उठी का? का जनी माई, हम नाई जानित। हम्मे तो लागत बा भइया कि तहार मेहररुआ कौनो जादू टोना कइ दिहिस तोहरे ऊपर, वही के वश मा होइ गया है तू। कबो का कुछ नाई कहते हो तू, भगवती गाड़ू नाई कहे। जाओ माई, तुहू जवन मेर कहती हो, का हम नींद भरे गेदहरा हन कि उ हम्मा लाइके अपने हाथे से खवाए दिए? नासे में आपन दिमाग तू लगावत हयू। अरे भइया, उ बहुत चंट मेहरारू बाय, और तू हमार सीधा साधा बेटवा नाई समझ पउते है। अरे भइया, जो तुहे कहूँ उड़िया पुड़िया में कुछ खवाए ना, तो तू खायो ना। बड़ी चालाक और बहुत चतुर मेहरारू बाय उ। हे भइया, तू भाई ओका जनते हो नाई, बहुत चतुर है, हद से ज्यादा। तुहू माई, अन्नासम जवन दिमाग लगावत हिउ ना कि हम काउ कही। हम नान भरे गेदहरा तो है नाई कि हमें पुड़िया सुड़िया में लाइके कुछ खवाए दे। अरे भइया, तू बहुत सीधा साधा हयो, ना जान पइबो ओका। अरे उ बहुत चालबाज मेहरारू बाय। अरे भइया, कुछ खवाए पिए के तुहे अपने बस मा कइले। अगर हमार कहा मानो भइया ना, तो ओके दिया कुछ खायो पियो ना। अरे भइया, तू बहुत सीधा साधा है, यही से हमरे बड़ा डर लागत है कि कहूँ यस ना हो तोहरे ऊपर जंतर मंतर कइ दिए। अरे का हुआ अम्मा? तू कहाँ रह्यू अबहीं ले? ई जून होइ गवा, लेकिन सवेरे से अबहीं तू एक्को कुल्ला चाय बनाए के नाई दियो है। कहाँ रह्यू तू? गोबर फेंके गए रहन, और कहाँ रहन? सबेरे से हम बैठी नाई रहन हुआँ। अच्छा, तो चाय वाय मिले कि नाही? मिले काहे ना, रुका रहो, बनाए के हम लाइत है। अरे मोरी मैया रे मैया, कुछ नाई बोला ई भगवती गाड़ा, अतना कुल भिड़ाए नी, तब्बो चुपचाप रहि गवा ई। ये हमार बहिनी, लागत है कि हमार बेटवा एकरे बस मा होइ गवा है, तब्बे कुछ नाई बोला। जरूर ई भतार काटी कुछ ना कुछ मिलाए के हमरे बेटउआ कहे खवाए दिहिस बाय, तब्बे चुपाई मार के हमार बेटउआ बैठा रहत है बहिनी। अरे बहिनी, कौनो न कौनो जुगाड़ लगा के खवाए बाय हमरे बेटउआ कहिया, तब्बे हमार बेटउआ ओकरे बस मा होइ गवा बाय। कुछ नाई बोला ई भगवती गाड़ा कि काहे इतना देर होइगा चाय बनाए के नाई दिहू। हैं बहिनी, चुपचाप ऐसे बैठा है, ना कुछ ना कुछ। पहिले रहा बहिनी तो हमरे पाछे पाछे लाग रहत, दिन भर माई माई कहा करत रहा, अब तो खाली दिन भर वही मेहरिया के रट लगाए रहत बाय। ई हमार माई जौन है ना, लागत है कि एकदम से पगलाए गए हईन। जब देखो तब इनका दिमाग खुरापाते में लाग रहत है, कुछ ना कुछ बक्के करत हिन। अरे हे, तहार अम्मा का कहत रहीन? अरे अम्मा, अम्मा तो कुछ नहीं कहत रहीन। अरे अम्मा के तो आदतिया जनते हउ कि हरदम बरबर बरबर किहा रहत हिन, हाँ? कुछ बरबरात रहीन होए। अच्छा लियो, चाह पियो। अरे वाह, बड़ा मस्त चाय बनाई उ मोटकी, पीते एकदम से तबीयत हरियर होइ गए। आह। काहे, का तुहे रोज बेकार चाय बनाए के दीत है का? रोजे तो इतना बढ़िया चाय बनाए के दीत है, कहियो बेकार चाय पाए रहो का? अरे वाह, ई एक्को सबद नाई बोला। मेहरिया के हाथे के चाय बेका बड़ा नीक लागे लाग। जवन महतारी जिंदगी भर बनाइस, खवाइस, पियाइस, ओकरे हाथे के अब नाई नीक लागत है, वही मेहरारू के हाथे के नीक लागत है। अरे बहिनी, एकदम बर्बाद कइ दिस हमरे बेटवा कहिया ई भतार काटी मोटकी। जरूर ही कुछ ना कुछ हमरे बेटवा कहिया मिला के खवाए बाय, पक्का ओकरे ऊपर ही जादू टोना किहा बाय। अरे बहिनी, हमरे बेटवा कहिया मोहिनी पियाए दिहा बाय, मोहिनी, एकदम हमार बेटवा एकरे बस मा होइ गए बाय। देखो, एकदम बराबरी में यहाँ बैठी हैं, खोपड़िया पे यहाँ बैठी हैं, ई नाई कि लाओ नीचे बैठ जाई, बराबरी में ना बैठी हैं तो ये मोटको मेहरारू थोड़े ना कही जाई हैं। अरे जाने हो, तहार अम्मा हमरे ऊपर बड़ा शक करत बाटीन। काहे, कुछ कहत रहिन का? अरे हाँ, कहत रहिन कि हमरे बेटउआ कहिया मोहिनी पियाए दिहा बाय, अपने बस मा कइ लिहिस हमरे बेटउआ कहिया। अरे भौजी, काहे ना कइहैं, एकदम पूरे तरीके से अपने बस मा तो कइन लिहा है यू। जब से हमरे अंगनू भैया के बियाह भय है, तब से बहरवे नाई निखरते है, यही भौजिन कहिया पकड़े बैठा रहत है। अरे भैया अंगनू, तनिका बहरवो निकरा करो, घरहिन महिया ना बैठा रहा करो। और माई कौनो गलत थोड़े ना कहत है, जौन कहत है एकदम सही कहत है। दिना भर तो नहीं भौजी के पकड़े बैठा रहत हो। अरे आओ, आओ रे सुखवा, आज बहुत दिन बाद देखाई परेउ। अरे भैया, जब घरा से बहरवा निखरबो तब्बे तो हम्मे देखबो, जब तू हरदम घरे में घुसा रहतो तो हम्मे कहाँ देखबो? हम तो बहरवा निखरते हैं, हमार कौन शादी बियाह भय है कि घरे में घुसरा रहित है? अरे भैया, जब से तोहार बियाह भवा तब से बहरवे नाई निखरते हो, नहीं तो दिना भर बहरवे रहते हो, घर मा हाली देखाई नाई पड़ते हो। अब घर मा हला रहते हो, बहरे नाई देखाई पड़ते हो। अरे राम रे राम, भौजाई के देख लियो, आज तो भैया के बराबरी में बैठी हईन। काहे? तू देख के मरा जात हो, दहिजरो, तुहे नाई सही जात का? अरे हो, देखो भैया, नीक कहो तो भौजाई कहिया बेकार लागत बाय, लेकिन एमहा केहू के दोष नाय बाय, ससुरी जमाने के दोष बाय। एमहा जमाने कौन दोष बाय, दहिजरू के पुतऊ छिन्नी पकड़े तुहका? तुहू अपन बियाह कइ लियो, तुहू अपने मेहरी कहिया बगली बैठायो। हम तोहरे घर बाधा डावे जाब का? अरे भौजाई, यह तो दिक्कतिया बाय। पहले बिहावा तो हुआ है, ससुरी एक चक्कर बिहावा होइ जा, तो हम अपने बगल के कहा है, अपने हम कुआरम बैठाए तोका। अरे भवानी परे बहिनी, जाओ दहिजरऊ, यही मेर का कहत हो तू, तोहरे शर्म लिहाज तो बाटे नाई, हाँ, सबके सामने यही मेर बकत हयो। कुआरम बैठइहैं ये मिरगाहू अपने मेहरी कइहाँ। अरे सुखवा सारे बैठी, काव खड़ा हयो? अरे का बैठी अंगनू भैया, आपन तो बियाह कइ लिहो, यही घरे में यहाँ घुसरा रहत हो, भौजी नया नया चीज बनाए बनाए दिए थिन, खात हो आराम से मजे में यहाँ। अरे हे भैया अंगनू, दिवाली के बाद में यहाँ लगन खुली जाए, तो तनिका हमरो तो कहूँ सेट करो भौजी के, निहायत बढ़िया लड़की हेर के ब्याहवा करवाए दियो। अरे सरवा का हम चारियो अलंगिया घूमित है कि कहाँ नीक बिटिया है, कहाँ नाई। अरे वाह अंगनू भैया वाह, अपना ताई तो अतना सुन्नर दुलहिन हेर लिहो और हमरे ताई कहूँ हइये नाहिन बिटिया वै। अरे सुखऊ सार, हमार बियाह तो खुदै 34 साल पर भवा है, कहाँ तुहै खातिर हम लड़की हेर देई? बस करो भैया अंगनू, अब रहाई दियो, अब हम रड़ुए मर जाब ना, लेकिन तुसे बियाह के ताई कब्भो ना कहब। का रे पतोहिया, आज खाना वाना ना बने का? जौन आसन लगाए के बैठी है, ई जौन दरबार सजाए है, तुहे देख के हमरे बेटवा के पेटवा भर जाए? अरे हाँ, हाँ काकी, भर जाए इनका पेट। ब्याहे से पहले यही मेर हमार बेटवा नाई रहा, लेकिन जब से तय आए ना, तब से हमार बेटवा एकदम से बदल गई, एकदम से, एकदम से बिगड़ गए हमार बेटवा, एकदम से। एका दहिजरा कहिया तो मेहरी के आगे कुछ देखाते नाई बाय, दिना भर यही घर में घुसरा रहे। अरे अब उठ जाओ महारानी, उठ जाओ, बैठी ना रहो, जाए खाना वाना बनाई डारो। हाँ, हाँ, अम्मा जाई थे, बनाई डाई थे खानावा। से अम्मा का बनावे थे आज खानावा में यहाँ? का रे माई, अतना सवेरे सवेरे के खाना खाए? हाँ, के यही भिन्नहुके खाए लागे, बताओ? काहे, जब हम खाना बनावत रहे तो तोहरे बड़ा भिन्नहुके भूख लागत रहा, अब तोहार जब मेहरी बनावे लाग तो तोहरे यही जून भूख ना लागी? सही हो अंगनू भैया, तू एकदम से बदल गयो जब से भौजी आइन। कही था सुखवा ढेर ना बोल रे, वैसे आज माई के भिन्नहुके से मूड गरम भय बाय। सरऊ नहीं कहे, तू और भड़कावे में है माई के हमरे लाग है। चलो बताओ अम्मा का बनावक बाय? हम तनिका भर बैठ गन ना, यही से तुम्हार रिसियान जात हो, आग बबूला भय है यू। जब हम मैं 5 मिनट बैठी देख लेती हूँ अम्मा, तो तहार जो रिस है ना, उ सतह आसमान पे पहुँच जात बाय। बताओ हाली से जौन बनाओ तौन हम बनाई, हाँ नहीं तो। देखियो दहिजरू, देखियो के जबान लड़ाई के गई तहार मेहरी। हम नाई जानित, मरो वही दोनों जनी, हाँ नाई तो। कहूँ वह अइहैं तो कहिहैं तहार माई यही मेर कहत रहिन, कहूँ माई अइहैं तो कहिहैं तहार मेहरी यही मेर करत रही। बताओ ले हाल भैया, फांसी लगाए के मर जाई हम का इनके दोनों जनी के जाती। सुख से खाना खाए के नाई मिला है जब से हमार बियाह भय बाय। ई हमार जौन माई है ना, ओका अंतहीन शंका का दाबे है। कहती तुहे कुछ खवाए पियाए दिहिस है, हाँ, तुहे वसमा होइ गयो है। सही तो हुए भैया, भौजी जादूगरनी हुए, तोरे ऊपरा जादू कइ दिहा बाटिन। चुप सारे सुखवा, हाँ, फालतू बोलत हो यार, दिमाग वैसे खराब बाय। कौनो दिन ना हम अपने ससुइया के यहाँ कुछ घोर के पियाए देबै। आय बताओ बहिनी, तू तो नाई हमरे बस में भयो, तहार अतना सेवा किहन, हाथ गोड़ मूड़ सब मीजन, तुहे नीक नीक बनाए खवाएन। सोची कि बुढ़िया के यहाँ नीक नीक बनाए खवाई, जौने हमरे बस में होइ जाए, लेकिन तू तो हमरे बस में नाई भयू। तो का तोहरे बेटवा के यहाँ हम अपने बस में कैली हन? अरे का भवा बड़की जीजी? अरे कुछ नाई ललका दखिनहा बहिनी, बैठो, तू सबे कहाँ गए रही हो? अरे बहिनी, जौन हमार बुढ़िया बाय ना, एकदम से हमें कचुआए दिहिस है, कचुआए। अरे का भवा बड़की जीजी? अरे बहिनी, कहा थिन कि हमरे बेटउआ के यहाँ कुछ खवाए पियाए के अपने बस में कइ लिहियो है। ई बताओ बहिनी, इनके बूढ़ा के पाछे पाछे हम लाग रहे थे, अम्मा, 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 दिन भर करत बीतत है अम्मा, तो ये तो हमरे बस में नाई होइ गइन, और इनके लड़कवा के यहाँ हम अपने बस में कइ लिहन। ए बहिनी, इतना झरखुरही सास मिली है हमें कि हमें तनिको भर उ देख नाई सकत बाय कि हम 5 मिनट बैठ जाई तनिका भर। बस ये खाली बहिनी चाहत ही कि हम दिन भर काम करत रही, दिन भर यही काम में लाग रही, तब ये खुश रहिहैं हमें देख के। अरे हाँ बड़की जिज्जी, यही तो बतिया तू सही कहते, पूरे गौवा में यहाँ यह काकी कहती हैं कि हमार पतोहिया हमरे बेटउआ के बस में कइ लिहिस। अरे बहिनी, हमहू जानित है, सबसे हमार बुराई करत है, लेकिन का करी, इनके जौन रिस है ना, उ सतह आसमान के यहाँ छुए लागत है जुड़ता, अगर हम तनिका भर बैठी देख लेथिन कहूँ तो। अरे हे बड़की जी, हे जौन फिरिंगियन खान इनके कहे नाचा करथू दिन भर ना, आज कुछ किहो ना, बनायो ना, ना इन्हें खवायो ना बनाई के। हाँ रे ललकी, तू एकदम सही कहती है। अरे हे मोटकी, का बनावत है रे? अरे मोटकी, आज हमार दाल भरी पूड़ी खाए मन कहत है रे। तो दलिया पुड़िया आज बनाए डारो, दाल भात रोटी सब्जी तो ई सब तो बनाइबे करबो। अरे हे अम्मा, और कौनो व्यंजन हुआ तो वह बताए दियो, यही लागे वह बनाए लेई। बड़ा तहार जबान चले लाग, तो फिर बनाए डारो 56 भोग। अरे नाही अम्मा, हम 60 भोग बनाइब। ऊ का हुआ रे मोटकी, 60 भोग? अरे वैसा अम्मा, जैसे 56 भोग होत बाय। अरे मोटकाऊ, तोहरे साथे अपने बेटवा के बियाह करवाए के ना हम बहुत पछताइत है। अतना खुरहट मेहरारू मिल गए बाय कि ये 60 भोग बनइहैं भतार काटो। अब तू दोनों जनी का करे आई हुए? तू दोनों जन का और कोनो काम धंधा नाई बा? भिन्ना होके आए के पहुँच गई हुए, हैं? नाहीं तो। अरे काकी, रिसियात काहे हो? काहे नाई काम धंधा बाय हमें सबका? जात रहन खेते तो यही बड़की जिज्जी का बनाव देखे, तुम लो तनिका भर भेंट कइ ले बड़की जिज्जी से। भेंट होए भए हुए ना तो निखर ले दोनों जनी यहीं से चुपाई मार के, नहीं तो फिर ढेर बिगड़ जाए। हाँ, हाँ, होई गवा भेंट, जाइत है, हैं? ना सब रिसियाते है तू। चली बहिनी, मोटकी भतार काटी के मुँहे के लागे, हैं? नहीं तो मरो यही मोटका ना 60 भोग बनाए के। अरे बहिनी, अगर हम जानत होइत पहिले से कि एतना खुर्राहट सास मिले हमें ना, तो हम बियाहवे ना करित, भल बे हम पूरी जिंदगी कुंवार बैठी रहित। अरे बहिनी, जब हम नई नई आए ना गउने, तब हमरे आगे पीछे लाग रहत रहिन, लाला, लाला, मार दुलहिन, दुलहिन कहि के जीव खाए लियत रहिन। अब बहिनी, लाला पाला दुलहिन सब हेराए गइन, अब तो हम जादूगरनी होइ गइन बहिनी, हमार नवा नामकरण कइ दिहिन। पहले बहुत नीक लागत रहन, अब बेकार होइ गयन। अरे बहिनी, हमार आजी जौन रहिन, वो एक ठो कहावत कहत रहिन, आज वो एकदम सही हमें लागत बा कहावतिया। अरे हमार आजी कहे कि पहले रही सोनवा, फिर बाद में भई पितरी, और फिर मनई मन उतरी। तो यह हाल बहिनी पतोहियन के है, जब नई नई आवत ना तो बहुत नीक रहत ही, सबसे बहुत बखान करत हिन बुढ़िया, लेकिन जैसे बहिनी 2-3 साल बीता ना, तैसे घर घर बैठ बैठ के ना रोना शुरू हो जात है। पतोहे से इतना दुख रहत है ना सबका। अरे बहिनी, कहिया कि कुकुर हईन, डाइन हईन, भैंस हईन, हाई मशीन हईन, कामचोर हईन। अरे बहिनी, एको शब्द छूटत ना है कि जौन ये बुढ़िया अपने पतोहियन का कहि न दिए। हमें तो कभो कभो लागत है बहिनी कि जैसे ये सब पतोह रहबे ना की, डायरेक्ट सास बन गईन हुए। अरे का हुए मलकिन, काव बनावत है यू? काव बनाइत है? तहार माई तो ऑर्डर दे के गई ही दाल भरी पूड़ी का। अरे चलो बढ़िया तो बाय, हमहू बहुत नीक लागत दाल भरी पूड़ी। ऐसन कौनो चीज बाय कि जौन तुहे ना नीक लागत हुए? सब तो तुहे नीक लागत बाय। हम दाल फरी भल भरी ना बनैबे, हाँ, नहीं तो। चल ठीक है रे मोटकी, तहार न मन कहत हो तो ना बनाओ। काहे ना बनावे, आ? काहे ना बनावे? अगर वह ना बनावे तो चल तय बनाओ। भगवती गाड़ा नहीं काय, भगवती के लूटू नहीं काय, हरदम रसोई में घुसा रही है। चल भाग भगवती गाड़ा नहीं काय, पहले निखर। अरे अम्मा, तू अनासम रिसियात हियो। अरे तनिका भर पियास लाग रहा, पानी पियाए। करे भगवती गाड़ा, बहरवा नलका नाई रहा, हुआँ बहरे पानी नाई पियात रहा तूसे, आए हो भीतरी में यहाँ पानी पियाए। जब से तोहार बियाह भवा है ना, तब से तू बहुत मेहरा हो गया हो भगवती गाड़ू नहीं काय। पहले हम अकेले खाना बनावत हैं, जो कहूँ कह देते हैं कि भैया एक लोटा पानी दे दियो, तो नाई आवत रहो दियाए। थकी मांदी रहत हैं तो कहते हैं, "भैया सब्जी कटवा लियो," तो नाई करवावत रहो तू। कब्बो केसुआ की एक तिनका एहलंग से वहलंग कह दियो। और अब तहार बस चले ना, तो तू पूरा खाना बनाए डारो। देखित है हम अपने आँखी से कि आधा ज्यादा खाना तो तुहिन बनाए डारत है। सुनत ना है रे ताई, हाँ, उछिन्नी गाड़ा नहीं का, चल बहरे। काव बताई भैया, बड़ी समस्या बाय। अंगनू भैया भल फंसे। तुहिन का समस्या नाई बा, ये जौन तहर माई है ना, ये हमें फुटहु आँखी नाई सुहातिन। देख मोटकी, तू अनासम हमरे माई के बारे में ना उल्टा ना बोला कर। उछिन्नी गाड़ू नहीं का, आन्हर हो गए का? तहर माई कुछ कहे तो उन्हें ना रखबाओ, हैं? नहीं तो उतरे आँखी से नाई बिलगात बाय। यह देखो भैया, केका कही केका ना कही, सबसे ज्यादा मरन तो यमहा हमार बाय। अरे झिनकिया, हमार जियरा लाग रहा कि बड़की जिज्जी के बूढ़ा देखी काव काव कहत ही, यही से कहा चलो देखि आवा जाए, लुकाए गए। बहुत मजा आवा, बड़की जिज्जी खूब सोझुआवत हिन अपने बूढ़ा कहिया। अरे भैया, ई आगरा वाला लड्डू हुआ है, बियाह के लड्डू, कि खाओ तो पछताओ, ना खाओ तो पछताओ। हाँ?